हे पिया बेची साइकिलिया के कार लइला, हो पिया बेची साइकिलिया के कार लइला, बैठ के घुमा जाए हाटे बाजारे, बैठ के घुमा जाए हाटे बाजारे। कभो कभो चलल जाई हमरे माई के दुआरे, कभो कभो चलल जाई हमरे माई के दुआरे। अउ हमका पहिरई का नौ लखा हार लइदा, अउ हमका पहिरई का नौ लखा हार लइदा। हे सैया बेची साइकिलिया के कार लइला, हे पिया बेची साइकिलिया के कार लइला। अरे बहिनी, का बताई, हमरे सब कारे में बैठे क बहुत शौकियाई थी। अरे बहिनी, का बताई, हम कारे में बैठे क बहुत शौकियाई थी। मुला बहिनी, हमरे सबके नसीबवा में नाई ना कि कारे में बैठे के मिले। वही के मारा बहिनी, हमरे सब यही दुल्हवा के गड़िया बैठ के अपन शौक पूरी कइ लिया थई। हाँ बहिनी, ये नहीं बड़की जिज्जी कहिन ही तबे हमहू बैठी गए। हिया दखिनहा, हिया झूठा ना बोला ज्यादा जानी, तुहू शौकियान रही। हाँ हाँ बड़की जिज्जी, शौकियान तो रहबे किहन, का हम कहाँ कहत। अरे बहिनी, दुल्हवा दुल्हनिया चले गए परछी वरछी के घर में, अभी गड़िया फालतू है तो खड़ी बा। ऐसे अच्छा बड़की जिज्जी, कहीं चला अपने सब फायदा उठाए लिया जाए। हाँ बहिनी, और का, कारे बैठ के अपन शौक पूरी कइ लिहन बहिनी, हुए पर जाए हैं नहीं तब। का करी बहिनी, उतने रुपया नाई ना कि हमरे सब महरुति वहरुति खरीद पाई, तो कम से कम यही भाड़े के रवा वाली बैठ के शौक बुताई ली, हाँ नहीं तो। अरे मटका, हम बैठबू कि अपने बैठ के मजा लियबू? ओ ही रे मोरी मैया, देखतिया हा बहिनी, यही बुढ़ौती में बूढ़ो के शौक चढ़ी बाय। अरे मटका, सबही कारे में बैठे के तय शौकियात है। है लावा बहिनी, अपने बूढ़ो के बैठा ली, वनहु शौकिया पूरी होई जाए। आवा अम्मा, आवा, आवा घैची। मटका, का हम बाल्टी वाल्टी है कुआं मा से निखारत यहाँ घैचबू? अरे अम्मा, हथवा तो अपन पकड़ाबू, हथवा पकड़ावा तब चढ़ाई। हाँ दिया अम्मा, दिया हथवा अपन, बड़की जिज्जी चढ़ाई ली। ले पकड़ मटकी पकड़। अरे बूढ़ा बुढ़ाई गई, लेकिन तोहरे वकील नाय भया बहिन ले। हाँ? देखत यहाँ बहिनी, पकड़ावे के बावा हाथ तो पकड़ावत यहाँ दहिना। अकवा हथवा पकड़ावा बूढ़ा, अकवा हथवा। लिया मटका, लिया पकड़ा। अरे बूढ़ा, तिनची हट आवा, एकदम खड़ी यहाँ बिल्लाइत में। लिया मटका, तिनची का बूढ़ा, तिनची का। अरे बूढ़ा, एकदम जम पकड़ के कूदा बे, पकड़ मिल जा। मटका भतार काटो, दतवा अतवा हमार उखरुवाई लेवैया है का? हाँ? अरे बड़की जिज्जी, तू ही तिनची घुसुकी जा। हाँ, अपना ना घुसुक पावती है मटका। तब यस काहे ना कहा तू बूढ़ा? आवा जल्दी आवा, आवा बूढ़ा। अरे मारी बहिनी, ये बुढ़िया बुढ़ाई गए बा, तब का जाने केतनी गम्हेरी बा। अरे मटकी पकड़, नीचे पकड़, ना गिरा ना बे। जा बूढ़ा, तोहरे चक्कर में लागत बा, हमहू अब्बे जाबे। अरे बड़की जिज्जी, तिनची जोर लगाए के घैंची ना लिए तू। हाँ बड़की जिज्जी, लगाओ अपन हाथी वाला जोर, भैंसिया वाली ताकत लगाए दिया बड़की जिज्जी, उठा लिया बूढ़ा का दन्न से। ललका दखिनहा, जबनिया संभारे रहू ना, अब्बे जाने रहू फिर, हाँ नहीं तो। अरे मारी मैया रे, अरे चुपाई मारे रहो ललका जिज्जी, ना बिगड़ गई है बड़की जिज्जी। अरे गिरे ना मटकी, गिरे, गिरे, पकड़। अब्बे छोड़ दिया, फुरा के गिर जाबो बूढ़ा टूढ़ा नहीं तो। दिमाग खराब कर दे है सब जन। बैठियो बूढ़ा ठीक से। हाँ, हाँ, बैठ गए मटकी, बैठ गए। अरे बड़की जिज्जी बैठ गई, तबे तो दांत निखारे हैं पाँच आया, मारे खुशी में। हाँ? बड़ा नीक लागत बारे यहाँ पे बैठ के। अरे आ बूढ़ा, उ तो ऊपर बैठी है, अंदरवा में बैठी तू तो और मजा आवत। देखत यहाँ बहिनी, गाँव के मनइन का इहे दशा रहत, उनका सब नेचुरल चीज चाही। अच्छा बूढ़ा, हमें पकड़े रहू खूब नीक के, ना कहूँ छोड़ दिया और लुढ़क जा नीचे का। ये मटकी तो और डरुआवा करत है हमका हरदम हरदम। अरे नहीं अम्मा, तू धर के बैठी रहा, नीक के पकड़े रहा, बस गिरबू ना। तो दर्शक भैया बहिनी प्रणाम, नमस्ते, सलाम। और आज हुए अंग्रेजी का सैटरडे, हिंदी का संडे। मटका, सैटरडे संडे का हुए? अरे बहिनी, आज शनिचर हुए, शनिचर, यका कहाई दिया। ये शनिचर एतवार जानी थी और नाय हमें आवत। अरे अम्मा, सैटरडे, संडे, शनिचर तीनों यक्कै हुआ था, यक्कै हुआ था। आई का जानी बहिनी, जब हम पढ़े लिखे हइये नहीं तो का जानी। तो दर्शक भैया बहिनी, इंतजार के घड़ी खत्म हो गया और आ गए हम आप सबके बीच में कमेंट वाला वीडियो लेके, आंचल कार्टून कॉमेडी के पूरी टीम के साथ। तो दर्शक भैया बहिनी, हमरे पूरी टीम की तरफ से सबका प्यार भरा नमस्ते बा। और दर्शक भैया बहिनी, आशा यह करी थी हमरे सब कि आप सब खुश होइहैं, मस्त होइहैं और अपनी अपनी लाइफ में व्यस्त होइहैं। तो दर्शक भैया बहिनी, बहुत ही प्यारा प्यारा कमेंट आप सबका आए बा, एकदम एकदम पढ़ि के मन प्रसन्न होइ गवा बा। कौनो कौनो कमेंट इतना बढ़िया बढ़िया लिखा रहत है कि पढ़ के एकदम मना झूम जात है। प्रीति वर्मा बहिनी बहुत ही मजेदार मजेदार कमेंट लिखे रहिन ही इन्हन बीचे वीडियो जौन गवा वह पढ़ के बहुते मजा आवा बहिनी। और भैया बहिनी, ऐसे ही जितना भी जने कमेंट लिखत हा रेगुलर हमरे चैनल पे, सबका कमेंट बहुते सुंदर रहा, बहुते प्यारा रहा, पढ़ के बहुत मजा आवा। भैया बहिनी, इतना नीक नीक कमेंट लिखा बा ना कि हम तो एकदम कंफ्यूज होइ गए है कि कवन कमेंटवा पढ़ी, कवन ना पढ़ी। और भैया बहिनी, आप सबके कमेंटवा से हमरे सबका बहुत ज्यादा प्रोत्साहन भी मिलत, उत्साह मिलत है, साहस मिलत है, हिम्मत बढ़त है। तो दर्शक भैया बहिनी, जितना भी जने हमरे चैनल पे प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं, सबका दिल से बहुत बहुत धन्यवाद। बस आप सबसे यह उम्मीद बा कि आप सब रेगुलर हमार वीडियो देखिहैं और कमेंट लिखा करिहैं, ताकि हमरे सब आप सबका हंसावे की ताई बढ़िया से बढ़िया वीडियो बनावत रही और आप सबका हंसावत रही। तो दर्शक भैया बहिनी, जितना भी जने कमेंट लिखे हैं, सबके नाम हम सीरियल से ले लिया थई, सब जने आपन आपन नाम ध्यान से सुन लिया। मारूफ अहमद भाईजान, ब्लैंक आर्मी प्रिया बहिनी, वंदना कुमारी बहिनी, मोहम्मद ताहसिम सुलेमानी भाईजान, प्रियंवदा त्रिपाठी बहिनी, प्रीति वर्मा बहिनी, ममता सिंह बहिनी। वैसे देखत है बहिनी, प्रीति वर्मा बहिनी के और ममता सिंह बहिनी के बहुत कमेंट आए बा, बहुत नीक नीक कमेंट आए बा। तो बहिनी, आप दोनों जनी तो हमार दिल जीत लिहू, कसम से कहत है। और भी दर्शक भैया बहिनी के कई कमेंट आए बा, बहुत ही प्यारा प्यारा। तो देखा भैया बहिनी, नमवा पढ़ते जात है हम। मधुपुर अयोध्या से ललिता पटेल बहिनी, मोहम्मद रजा भाईजान, अनीता यादव बहिनी, श्रीमती चौधरी बहिनी, अमित कुमार जी, करमचंद जी, अनिल भाई, आदित्य त्रिपाठी ऑफिशियल, मारूफ अहमद भाई, जिला रायबरेली से रवि शर्मा भैया, राम कुमार यादव जी के आईडी से शिवानी यादव बहिनी, शिव कुमार साहनी भैया, पीपी तिवारी जी, लक्ष्मी साहू बहिनी। हाँ, अच्छा देखा भैया बहिनी, लक्ष्मी साहू बहिनी भी ढेर सारा कमेंट लिखी हैं। और भैया बहिनी, चाहे विश्वास न हुए तो जाए जाए कमेंट सेक्शन में देख लिया जाए आप। राम धे बड़की जीजी, हमार तो एकदम मन खुश होइ जात है कमेंटवा देख। और का हो ललका बहिनी, एमा कहे वाली बात बा, हम तो बहुत खुश होई थी बहिनी आप सबका कमेंट पढ़ी। दर्शक भैया बहिनी, एक बात और बा, जब आप सब वीडियो के ऊपर कमेंट लिखा थी ना, तो औरे मजा आवत। हाँ बड़की जीजी, हाँ, जब केहू केहू लिखा थी कि बड़की जीजी बहुत सही किया। हाँ जीजी, हाँ, जब बहिनी लोग लिखा थी कि मारा बड़की जीजी और मारा चटकीला का और मारा। अरे बड़की जीजी राम धे, ई सब कमेंट पढ़ के बहुते मजा आवत। दर्शक भैया बहिनी देखा, काल ही एक वीडियो बनाए रहन है, काल ही ना परसों। हाँ, अब हम कहानी के हिसाब से हम दखिनहा के बूढ़ा बनी रहन, और दखिनहा हमार पतोह बनी रहे। तो कुछ दर्शक भैया बहिनी लिखे रहिन कि आप लोग तो एक दूसरे की सहेली थी, सास कैसे बन गई? तो दर्शक भैया बहिनी, आज हम आप सबका बताए दी कि हमरे सबका वीडियो एकदम सेम टू सेम वही पिक्चरिया खान बाय। हाँ बड़की जीजी, एकदम सही कहियो। हाँ भैया बहिनी, पिक्चरिया में नाय देखतू सब जनी बदल जात ही। देखतू ना बहिनी, हीरोवा कौनो कौनो पिक्चर में पुलिस बन जइहैं, कौनो में डॉक्टर बन जइहैं। और हीरोइनियो बहिनी कौनो कौनो पिक्चर में इंस्पेक्टराइन बन जा, कौनो कौनो पिक्चर में डॉक्टराइन बन जइहैं, कौनो कौनो पिक्चर में होटल में काम करे वाली बनी जइहैं, कौनो कौनो पिक्चर में राजा के बिटिया बन जइहैं, कौनो में एकदम भिखमंगा के बिटिया बनी रहिहैं। तब बस बहिनी वही निहादी हमरे सबके। तो भैया बहिनी, तोहरे सब खाली एक्टिंग देखा करे, एक्टिंग। के मोटका हुआ, के ललका हुआ, के दखिनहा हुआ, एका ना देखा कर। के केतना बढ़िया एक्टिंग करत बा, एका देखा कर। हाँ, आ वही हिसाब से कमेंट लिखा कर। अच्छा बहिनी, और जे बाकी बा नमवा लैली हाली हाली। गुड़िया वर्मा बहिनी, इरफान खान भाईजान, उमा देवी, श्वेता यादव बहिनी। जीजी, नवा नवा कमेंट ढेर आए बा। हाँ तो बहिनी, जे जे पहली बार हमरे चैनल पे कमेंट किहे बा, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो रेगुलर देखत जाए। और देख लिया जाए के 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 कमेंट आए बा। मोहिनी गोथानी बहिनी, विनोद कुमार भैया, बबीता कुमारी बहिनी, प्रियंवदा त्रिपाठी बहिनी, राहुल कुमार भैया, विनय तिवारी भैया, फनी कार्टून चैनल। ओ ही रे मोरी मैया, का भर मटकी? अरे हो देखा, एम्मा ड्राइवर आवत है। अरे दादा, अब का होए रे मटकी? अरे बड़की जीजी, चला उतरा जल्दी, भागा गाड़िया पर। अरे बड़की जीजी, उतरा जल्दी, नहीं ड्राइवर देख लेइहैं तो बोले न लागे। अच्छा तो बहिनी, अब जात है हमरे सब, फिर मिला जाए अगले वीडियो में। अच्छा रे जाए बहिनी, दूसरे गाड़ी घोड़ा पे यह दशा रहबे करत है। हाँ बहिनी, सोचे रहन गाड़ी वाड़ी ले लेबे। अच्छा रे जाए बहिनी, आपन सामान रहत तो नाई दिक्कत ही रहा। लेकिन बहिनी, वह निहा दिबे कि काहे का नौ मन तेल जुहाए और काहे का राधा गौने जइहैं। अच्छा रहे दे मटकी, रहे दे, बस कर, अब चल हाली। उतार हमका जल्दी। लिया बहिनी, एक जहमत और भाई, अपना उतारी ना पाए, हम चली उतारी। हाँ?